अरे बाबू, फोन आवत है का? नहीं लगा। हेलो। हाँ बाबू, दतुइन करत है। अरे वे आए अम्मा के निकलवाए के, बीमार होइ गइन, जनते है। अरे अंदरवा वहीं लेटी तो वहाँ है। बहुत तेज बीमार हो गए, चार बोतल ग्लूकोज चढ़ा है। बात करबा का? अच्छा रुको, देखी कहाँ है। देखे देबे तब तो। अरे देखे देबे डंडा पहले यार। हाँ देखा। ये तो हइये ना आए हैं। यहीं कहे बहरे लेट जाओ बरामदा में, तो कान नहीं कहाँ चली गई। तू का घरे में देखे दे। कौन आया है? अरे कहाँ भाग गए हमारे महतरिया? यहूँ गरम ना आया है। का जानी कहाँ भाग गई। तो दूसर बियाह कइले। नहीं, हेरी, हेरत है यार। अरे हेरत है यार बप्पा। सो अम्मा, कहाँ गऊ? पता है ना कहाँ यार, तू डंडा करे यहाँ, रुक जा। हियाँ है का बुआ, अम्मा, अम्मा चिल्लाता है, का करबे अम्मा का? अरे हुआ का करत क्या? देखा ना, इतना गर्दा माटी लागा, ओका साफ करते हैं। ए यार, अबे पूरी रात अस्पताल में साला हम का बताई, इनके साथे दतुइन अबही करत है। अबे अंटप चढ़ी यहाँ, फिर चली अस्पताल लइके गिर गोड़ हाथ तोड़ी इनके हम। दतुइन अबहिन करता है, काय सान लाद दे यार, तहीं तबीयत का खराब होई, पूरा घर गंदुआ दे तो नान। पगलाई जात यार, मतारी से पगलाई जात हम एकदम। का जनी कहाँ से आई गए यहाँ, चढ़ गए यहाँ वहाँ अंटा पे। हम ना साफ करता है, बाप साफ करिए। आपके ऊपर ना जाओ, जल्दी नीचे आओ, पहले तो नीचे आओ, बता दे भाई। पूरी रात तैसन गर्मी से परेशान हो गए। आवत है, बताई तुन्हन का, कौनो काम त है ना, कचर, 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 कचर लगा दी। बतावा, इतना बढ़िया साफ करते रहे, साफ ना करे दे। घर साले के पेंटवा उंटवा दे, तबो साले के साफ सफाई न रहे, एक तो पैसा का। बतावा ले, इतना गर्दा माटी लाग गई है, इन्हन के साफ करे? हियाँ बहुत गर्दा माटी। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, कूद जाए, की आवा, सीधा डायरेक्ट चली आवा। कूद जाई, सोचा था मरिन जाई। कूद जा, चली फिर छुट्टी मिल जाए। अस्पताल लेके चली पूरी रात। हाँ, अस्पताल है, बस अस्पताल के पैसा दे, हाँ। इतना पैसा घर में लगा दे तो घर और अच्छा बन जात हमारा। हाँ, तू आवा नीचे रात हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। जो भी आइल है, हमार महतारी आऊ ना तो काम भेज दी, तो अनाथालय वहीं रहतू ना, समझ में आवत। रुका, आवत है। धोतिया मार में फंस गया यार। हाँ, बताओ, काहे कचर कचर लगाए हा? का हुआ चढ़िया? पूरी रात तबे हुआ अस्पताल में रहे, दुई बोतल चढ़ा अबे। तो दुइये बोतल तो चढ़ा। इतना घर अगते मान देखे, जीव तो जर गया। बाकी तबीयत तो क्या बेकार हो गई। भाई रुक, हम तो पतोहिया से आज हम दो तीन लात गिरवाइन दी थी, बहुत तू बढ़ गया। पतोहिया से का बताओगे, जो ना बताओ कैसे फरिया ले अपन पतोहिया बहुत हम ना बोला तू। लड़ंकी आवे ना। हम ना बोलब, तुका हम बताई दे, रुका तो। जा बताए दे, देखी पतोहिया का। थारो लल्ला मचाए रात हल्ला, कभी वो पकड़े मेरी कलाई है, कभी वो पकड़े मेरी कलाई, कभी वो पकड़े पल्ला। बस ये करा, ये ऐसे, ऐसे, ऐसे जा। हाँ, यहाँ। यहाँ बत, ये चाउर भी 1 घंटा से लाइक बैठी है यहाँ। बीन नहीं पाइन अबे तक कि बीन ली। बोला त ऐसे आ जैसे पिछवाड़ा जो ना जरा तावा धर के आवत है। जरा तावा कहाँ आई है? तो कैसे जरा जरा बाटे है? इतनी देर से परेशान है हुआ, रात में उनका लग रहे दवाई का, दवाई उठ के देखा थे छत पे लटके हुआ, हम वो बहारत यहाँ। का? और का? छत पे लटकी है? वाह ससिया। हमार सास तो हमरे लगे है हो। अरे यार अम्मा, वो कौआ ऊपरा जाके लटकी रहीन। जा उनका देखा, हमार मूड खराब हो गया, हमसे पूरी रात ऐसे जागा है अस्पताल में। ई बुढ़ीवा मारे है, अत कई दे है। जा उन्हीं कहूँ देखा है। छोड़ दे हो क्या? कहाँ है? देखी थी, मैं बताई। हाँ, यहाँ। ओकर बैठ के बस एक ही खुचुर मुचुर करे कह दे और हम खाना ना बनाओ तो भाई टाटी में जो अम्मा खइया, का कैसे खइया? हाँ, यहाँ जा तू देखा, हम ना देखा। रुका, हम बताए थे भाई, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। चाउर हम बिनत की जाब, कहाँ गई बुढ़िया? अम्मा, ई फिर चढ़ गया। इतना गंदा हो गया है यार, का बताई। कहाँ पतोहिया, हियाँ घूमतिया? अम्मा, अस्पताल जाए के ते बैताल बन गया का? नाहीं पतोहिया, तहीं गंदा रहन, हम कहे साफ कइ दी। एक दिन का अस्पताल चला गया, देखत ये घरा गंधवाए डाए। तो कैसे लटका दिया जैसे चमगादड़? अरे लटकन ना, हम कहे तहीं चल के साफ कइ दी। तो नहीं जाम। अरे पंख नहीं बताए का पतोहिया, मजाक करत है तहूँ। चमगादड़ वाली सूत नहीं लगाए दे। तो है अम्मा लागी तो मजाक करबू। तो हमारे अम्मा से पेड़ चढ़ तो नहीं जात रही। तू बता, कहूँ हियाँ लटकतिया, कहूँ हुआँ लटकतिया। अरे लटकन ना रे, तहीं साफ करत रहे। लटक लटक के। तो और का करी, वो कहे पहुँचते ही ना रे, हम कहे ये कहे हमका लागत है या तो तोरे अंदर केहू आत्मा घुसुर गए, कौनो चुड़ैल उड़ैल के, तोसे कहीं दूरी रहे के पड़ी। चुड़ैल? हौ का? का पतोहिया, तहूँ मजाक करत है। ए, हमके दिन छू, या तो तोका डॉक्टरवा सुई लगाए है चमगादड़ बनवे वाला, और तू एक दिन में चमगादड़ बनबू। चमगादड़ कहा दिया हमका, हाँ? औ का? बताओ, हुआँ लटकतिया, हुआँ लटकतिया। आज तक कबो माँ बेटवा ना कहे हमका चमगादड़, तो चमगादड़ कहा दिया। अबे तक छछूना रस रहो। चमगादड़ कहा बे, हाँ? अबे तक छछूना रस रहो, अब चमगादड़ वाला रोल पकड़ दिया। मुँह दे वहाँ। ए हे, अपने अम्मा के देख लिया तो है, अम्मा हमका मारत यहाँ है। मारत ये चमगादड़ का हुआ? ए बूढ़ा। काबू चमगादड़ कहाँ, कहाँ? ये माई रे, माँ पतोहिया खतरनाक हिया। तुमका कम समझे बाटू? ए, का बोले रे, का माँ पतोहिया हमका मार दे। आई। भगवान तेरी लीला अपरंपार है। झाड़ू उठाऊ तो। अरे भाई रे। अरे भाई रे। कितनी छछन्नी बुढ़िया है। अबे मारे नहीं एको डंडा, रोवत के देखा, छछन देखा। देखा, हम और रोबू। अरे बतावा। डंडवा से भैया, खड़ा कर दे। क्यों ना मिले हो? ऐसे खड़ा कर दे डंडवा डाल के मुँह में, ऐसे, हाँ। अरे भैया। ऐसे डाले रहो, खड़ा कर दे, छोड़ के चली जाओ ऐसे। जो नहीं हाथ में। और बाबू। अरे भाई रे, मार दे, बेटौना देखा था। अरे भाई, ए बेटौना देख, मार डाल बकरिया का। उठ, उठ। अरे, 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 सुना तो पहले बतिया। एकरे अंदर भूत घुस गया है, तब तो हुआँ लटकी, हुआँ लटकी। तोरा पता नहीं चला, आत्मा आई है, मैं मारे क्या है, मारे को। चलो, एक दरवाजे। एक ना, अरे माई। लाई के दिखावा। कहाँ से ले आए, कहाँ है बेटा, उन्हें का? नहीं, चलते ही झरवा दे, चला। अरे भाई, हमको चाय से गुजर देते हैं मेरे अंगना में। बुताई गया, जो लाल लाल अरे माई रे। देखो। कितना नाटक कर दिया। जल्दी खाना बनाओ। कहाँ से लाएगा? नौटंकी करके अरे भैया।